विधायक जी, आगे गाड़ी नहीं जा पाएगी, बहुत भीड़ लग रही है। कोई बात नहीं, मैं यहीं रुकता हूँ, तुम जाकर अच्छे से वोट गिनाओ। देखो, बेईमानी शैतानी न होने पाए। बहुत पैसा लगा दिया विधायकी में, जीतना बहुत जरूरी है। अगर हार गए तो सब कुछ डूब जाएगा, मैं भी बर्बाद हो जाऊंगा और तुम भी किसी काम के नहीं बचोगे। नाहीं नेताजी, ऐसे कैसे बेईमानी होई जी? हमरे रहते हुए कैसे बेईमानी हो सकत है? सब पैसा हमिन बांटा है, जीत अबकी निश्चित है। विधायकी के सेहरा अबकी डाल के हियाँ से ले चलबे तोहका, विधायक बना के तब दम। वाह हरिराम, तोरे ऊपर मुझको नाज है। जल्दी से जाओ और वोट गिना कर वापस आओ। मिठाई उठाई के ऑर्डर हम घरे दीत हन। यहाँ चल के 10 कुंटल लड्डू मंगाओ और बांट दो जनता का। आप हियाँ गाड़ी में बैठो विधायक जी, हम गिनवाए आइत है। ठीक है, जाओ। मोटे हलवाई, 10 कुंटल लड्डू का इंतजाम कर देना, क्षेत्रवासियों को बांटना है। समझो विधायक मैं बन गया। गिनती चालू हो, मैं आगे चल रहा हूँ। विधायक जी, जय हो, आप 5000 वोट से आगे चल रहे हैं। शाबाश, शाबाश, इसका मुंह मीठा कराया जाए। आप 10,000 वोट से आगे चल रहे हो। अरे शाबाश, शाबाश, इसका मुंह मीठा करा जाए। विधायक जी, जय हो, आप 15,000 वोट से आगे। शाबाश, शाबाश, इसको मुंह मीठा कराया जाए। विधायक जी की जय हो, आप 20,000 वोट से आगे चल रहे हो। शाबाश, शाबाश, इसको मुंह मीठा कराया जाए। विधायक जी की जय हो, 50,000 के और आगे चली थे। शाबाश, शाबाश, इसका मुंह मीठा कराया जाए। एक विधायक जी के एक लड्डू में काम नहीं चला है। इसको एक लड्डू और दिया जाए। नेताजी जिंदाबाद, नेताजी जिंदाबाद। विधायक जी, विधायक जी, आप चुनाव जीत गए होगा। अरे वाह, अरे वाह, अरे शाबाश, शाबाश। इसका मुंह मीठा कराया जाए जल्दी से। लड्डू तो खाए ले इनका, नेतवा के तो जमानत जब्त होई जाए। ई जबले हार के खबर सुन पाओ तबले भाग लेओ। चलो, हार के मजा तो देख ले, तब भागा जाए। हारे के बाद कौन हाल होता है विधायकी? तनी दूर से देखो, होशियारे रहो। एक आँखी देखे में रखबे और पाँव भागे में रखबे। चलो, कोने से झांका जाए। बस अलाउंस होने वाला है, 1 लाख वोट से हारे थे इनका। लडिया जब्त होई तो और मार ली जाए। अब वो हार जाए भरे नहीं है। तरा एकदम में मूड़े पे दूर से मजा देखा जाए। चलो वाह, वो पकड़िया के नीचे खड़े होई के मजा देखा जाए। अब जब विधायकवा हारी, तब देखो कौन में के बांदर तना कूदत है। क्या हुआ? बोलते कि नहीं हो? क्या हुआ? वो कुछ बोलो तो, कुछ बोलो तो। तुमको हुआ क्या है? पागल हो गए हो? विधायक जी, बहुत दुख के साथ सूचित करना पड़ रहा है, आप 1 लाख वोट से चुनाव हार चुके हैं। ये कैसे हो सकता है? हो ही नहीं सकता है। हो सकता है। बोला, तुमने लड्डू खाया है? क्या किया तुमने? मेरे कानों को विश्वास नहीं पड़ रहा है। मैं सच कह रहा हूँ विधायक जी। बुलाओ लड्डू वालों को, जिसने लड्डू मेरे खाया है। लड्डू वाले पकड़िया के नीचे गड्ढे में सो रहे हैं। गड्ढे से पकड़ लेकर आओ, पकड़ो लड्डू वालों को। आ रही है। नेताजी, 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 आपको ये क्या हो गया? ड्राइवर, ड्राइवर, जल्दी करो, नेताजी को अस्पताल लेके चलो। ड्राइवर, नेताजी को अस्पताल लेके चलो। अरे नेताजी, आप बेहोश क्यों हो गए? अभी 100 बीघा बिकान है, अभी 200 बीघा बिकाए, अभी चुनाव फिर है 5 साल के बाद। उठिए आप, अभी 400 बीघा तोरे खेत है। ड्राइवर, जल्दी लेकर चलो अस्पताल।